बड़के भैया, मान ले हमार बात यार, तोरे दाढ़ी में हाथ लगाई तो कइ ले यार भाई। जबरदस्ती करो ना, नहीं तो पे लतियाई देब तुमका हम। अरे कइ ले यार भैया, कौनो मेर कइ ले, तोहरे चक्कर में यहाँ कौनो लड़की की जान चला जाई। हे भैया, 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 भैया। भाग सारे। जान चला जाई। ए काली मैया, पापियन के तो बहुत सुनी होते भा, हमरे एक चक्कर सुन लेती माता जी। जय हो मैया, जय हो। अम्मा हो। का है भैया? आज साफ साफ हमें बताई दियो। का बताई दी? बियाह हुए करिहैं कि ना करी? बियाह वाले बहुत आवत है भैया, वो नाई करत है, तब का करी बताओ? तो कह दो अम्मा कइ ले अब बियाह, ना इनके लिए ठीक ना होई। हाँ, हाँ, करवाए के बियाह के निकरा जात है। हाँ, निकरा तो जाते हैं भाई, काहे नहीं करत हो आपन बियाह यार? हाँ, हाँ, बड़ा नीक करम तू करत हो ना, तहार बियाह करवाए के। अरे, जौन धन धरम है ना, सब बेच के खाई लेबो सार, मेहरारू कहे में चले लगबो। अरे, हमार करम ना देखो, पहले आपन देखो। अरे, ना करब बियाह, देखी तो ते का कइ लेबे रे, हरामखोर। अम्मा, बताई दो कि असो ये बियाह कइ लेना, उल्टा सीधा कौनो करम कइ डारब, तब बाद में हम्मे कहो ना। ठीक है, आए है बड़के ऊ बनाए, कइ लियो बियाह। और काकी? ठीक है, अपने सुनाओ। हमारा ठीक है। कहाँ आए रहा? तोहरे लगे जा रहे रहते, झगड़ा करा होत रहा तोहरे घरा। झगड़ा होत रहा, दोनों लड़कवे झगड़ा किहे रहे आपसी में है। ई का है? ई का है, छोटका लड़का कह रहा कि हमार बियाह कराई दियो। तो बहनी कौन मेर कराई दी, बड़का लड़का अभी करते ना है सदिये। तब करा उनका। वो कहते बहन हम करबे ना करब तो कौन मेर कइ दी? ई काहे ना करिहैं? अब ये का हमहू नहीं जान पाए थे, ओके मन कहते भाई हम ना करब। तो ये ना करिहैं तो छोटका नहीं कराई दियो, मैं बाद में कइ लीहैं। भागो बहनी, मेरा ना बतुआओ, बड़ा लड़का हमार बैठा रहे, छोटे के बियाह कइ दी। जब बड़का ना करिहैं तो कब तक उन्हें बैठाए रहबो? तब का करें, दहेजरू पतोह निकरा जात है बियाह बिना। निकरा जात है। तो? मतलब निकरा जात है तब्बे तो कहत है कराई दियो हमार। अब है ना करब। हाँ। बिटिया ना होए, लड़का होए। तो बैठाए रहो। मैं बैठाए रहो, जाइत है। जा। इतना देर होइ गए, पता नाहीं कहाँ रहि गए। इनके आव टाइम नाहीं होत, हाँ, तब इनके बताई था आज हम। गुस्सा लाग है तोरे ऊपर। का भवा? का भवा? हाँ। इतना देर कहाँ लाग गए? अरे अब का बताई दी, कहाँ देर लाग गवा, हुआँ घर वाले अलगे कच्चा किहे हैं, बहुत दिमाग खराब रहत। तोहार अलगवे कच्चा करे ही ना, हमार अलगवे कच्चा करे ही। अब का होइ गवा तोहरे हियाँ? हम एक ठो बात बताई? का? हमार शादी बियाह हियर जात है, और तू करबो सदिया कि नाई करबो? अरे भाई, कहाँ से कैली, वही चक्कर में तो करकच हमरे घरे ठना है। तोहरे चक्कर में हम 10 लड़का का रिजेक्ट कइ चुके हैं। अरे तो हम का करी, कहाँ जाई, जहर माहुर खाई ली? बताओ, हमारे एक ठो बड़ा भाई है। भैंसा निहाइत होइ गया है, लिलगाय निहाइत, अब वो बियाह ना करिहैं कहत है, और उनके चक्कर में हमारा अर्झा परा है। वो करें चाहे ना करें, तू कइ लियो। अब हम कई कहाँ से ली दादा, यही मेर होत तब तो अब ले कई ली। समझा दिया ना कि कहूँ उल्टा सीधा कौनो कदम उठाए लियन तो बाद में हम्मे ना कहे। और हमार माई दादा जानत हो, हाँ। हियरत हिन, अब हम उसट कह दी था, अब उनके लोग हमरे ऊपर गुस्सा आथिन कि मने काहे रिजेक्ट करत ही। तू परेशान ना हो, चाहे जवन मेर कुल मिला के बियाह तो तोहार हम ही सोई, हम अपने घर वालन से कही थे, लेकिन नाई माँ कुल मिलाए कड़बंगा, वह हमार मोटका भैवा पर जात। हमसे बड़ा है। तो मने हम बैठी रही ना, करबो सदिया ना? हाँ, बिल्कुल करबे सदिया भाई, ना करिहैं तो उल्टा सीधा कौनो कदम उठाए लिया जाई। हाँ, ठीक है, कौनो बात ना है, हमहू कही थे, हम तुसे बहुत प्यार करी थे, समझू कि नाही? अरे, तो हमहू तो तोहसे बहुत प्यार करी थे, तोहरे गए निकरा जाए थे, मरा जाए थे। बताओ, अपने घर वाले से, अम्मा से अपने डायरेक्ट ऐसे कह देन कि कह दो ये बियाह कइ ले। हाँ, नहीं फिर ठीक ना होई, लेकिन वो तो करत काहे नहीं? अरे, बैठा है, पता नहीं का सोच। तो नहीं है। कौनो बात ना, वो कहत है हम संन्यास ले लिए, लेकिन हम बियाह ना करब। अब उनके चक्कर में हमहू बाजा तो कमात मात नहीं हुई है। अरे भाई, का बताई, कमात धमात सब कुछ है। पता नहीं का बात है कि ना करे कहत है। बहुत परेशान हूँ। तो तू, हमरे टेंशन बहुत है, रात रात भर नींद ना आवत है, तू समझ ना है। अरे तोहरे नींद ना आवत है, हमरे यहाँ पानी नहीं हजम होत है, अटक जात है, अटक जात है, इतना सुबह से इतना जून होई के खाना पीना नहीं खाए है। तो तू बिल्कुल बिंदास होके जाओ, खाना खाओ। बियाह होइके रही, चाहे ओका खरती कत्ल कइ दिए एक पर। और एक फोन करी तो उठाई लिया करो। का करी? अरे भाई, बाजार ही तो टेंशन में जहाँ बैठ गए, जहाँ कुछ ध्याने नहीं आवत है। ध्यान नहीं आवत, उतना दुबराई जात हो, नीक लागत बाटे। अब का करी, वो सब टेंशन नहीं ली, बड़के भाई हमरे रहे दुन्ना कुछ कहुआओ, यह मना कहते ना कि लेके तलवार और काट डारी, फिर हम बड़ा होइ जाई, पहले हमार बियाह होइ जाए। हाँ, तू परेशान ना हो, ठीक है? और सदिये ना करिहे जिंदगी भर, तो तू करबे ना करबो। अरे हम करब कैसे ना भाई, हम बताए देहन कि उल्टा सीधा करम कई डारब। हाँ। और ना करी तो का करबो, मार डरबो? गलत कदम उठाए लिए जूते। तू परेशान ना हो। ठीक, हम परेशान हई नाहीं, लेकिन हमसे सदिया करे के बस। हाँ, तुहीं से करबे, तू परेशान ना हो, तू अबहीं जाओ घरे आराम से, अब बढ़िया से निकार के खाना खूब आराम से खाओ बिंदास, ठीक? टेंशन बिल्कुल ना लिहो, हम जब तक बैठा हैं, ठीक? ठीक। फिर एका खरते चाहे लड़ाई होई। ठीक है, तब जाई? हाँ, बिल्कुल जाओ। ठीक। जाओ, मने होत देखो, हमरे चक्कर में यहाँ कोई घरे बोला टाला या बियाह रिजेक्ट आपन कइ देते हैं, ये सरऊ हम्मे लई डूबिहैं कहियो, हम्मे आत्महत्या या तो इनके कत्ल कइ दी या तो अपन आत्महत्या कइ ली, हमारे का बताई, कुछ सुझात ना है सारे के। चली थे घरे फिर से। ए भैया, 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 तोहार हाथ जोड़ी, गोड़ पकड़ी बाबू, कइ लो बिहावा यार। बिहावा कइ ली? हाँ, कइ लो भैया। हम बियाह ना करब भैया, बियाह कइ लियो तो हियाँ अउते भरे में हियाँ झिकझिक बाजी करे लागत ही, झगड़ा लड़ाई करे लागत ही। अरे अपने बारे में ना सोचो, हमरे बारे में सोचो यार। हमार चेहरवा देखो, झुरान लकड़ी होन जाइत है भाई। आखिर तू सार काहे निकरा जात हो बियाह करे गई? झुरान हो का? अरे भैया मान लो हमार बतिया, कइ लो, तू का होत है यार, बियाह करे में का जात है? देखो भैया, हमार मन नाय कहत है बियाह शादी करे के यहाँ, और बियाह शादी हम पूरा जिंदगी न करब, लड़ुए रहब। ई ना कहो यार, नहीं हम्मे जान लो हार्ट अटैक आई जाए, मर जाब। काहे मर जाबो मने? अरे भाई, जब तू ना करबो तो हमार कहाँ से होई यार, बड़ा हो। अरे यार, तो हम बड़ा हाँ तो भाई, अगर कौनो वही लायक लड़की मिली तब शादी बियाह करब, नहीं तो ना करब। अरे तो वही लायक कहाँ से तुका खरती हम हेर के लाई? बड़के भैया, मान ले हमार बात यार, तोरे दाढ़ी में हाथ लगाई तो कइ ले यार भाई। जबरदस्ती करो ना, नहीं तो लतियाई देब तुमका हम। अरे कइ ले यार भैया, कौनो मेर कइ ले, तोहरे चक्कर में यहाँ कौनो लड़की की जान चला जाई। ए भैया, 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 भैया। भाग सारे, जान चला जाई। ओ देखो, बिहाव नाई करत है, लतवा से मारत। का बताई यार, एकरे चक्कर में लागत है रड़ुए मर जा। बता दिया कहीं। हे अम्मा। का है भैया? मूड खराब है हुआ थे ओकरे बाबूलाल के ऊपर। ये का है? रस्ता पैड़ा में यहाँ गोड़ हाथ छान लिया थे, कहते हमार बियाह करवाई दियो। नहीं, आपन कइ लियो पहले, तब हम करी। तब ठीक है, तो कहा थे, तू काहे ना आखिर में बिहावा करत हो? देख ले अम्मा, हम बियाह शादी ना कइ पाई। मेहरारू आवत ही, आपन हुकूमत चलावे लागत ही, हम तोका बहुत मोहाइत है। भैया, तू नाहीं जानत हो, जब शादी बियाह होइ जाई, मेहरारू आई, तो हमरो सेवा सत्कार करी, तुहूँ कहीं टाइम से खाना पानी दी। सेवा सत्कार ना करी अम्मा, कुल गत कइ दी। आजकल ससुइयन के और पतोहियन के नाई बैठत उठत है। जमाना बदल गा है, तहार जमाना नाई है। करी आई तो कम से कम दुई रोटी के सहारा तो रही। देखो अम्मा, अबहीं तक उ खोपड़ी खाए रहा, अब तुहूँ कहे लागी कि बियाह करो, हम बियाह ना कइ पाइब। सौ सीधी का एक बात बताई दी, हम जाइत है। ए भैया, ये मुँह लटकाए काहे बैठा हो? का बताई भौजाई, बड़ी गत है हमार। कवन गत है दादा? अरे अब का बताई कवन गत है, हमरे एक ठो भाई। हाँ, तो का भय? हाथ गोड़ जोरी थे कि कौनो मेर भैया आपन बिहावा कइ ले, आपन बिहावा कइ ले। नाई करत भौजाई, ओकरे चक्कर में हमरो फंसा परा। अरे भागा भैया, ओए बियाह नाई किन तो तू निकसा जात हो मेहरारू बगैर। का के, ई बताओ भौजाई, तोहार बियाह भवा कि नाई भवा? और जब उमर खतम हो जाई तो बियाह करे कवन मतलब है? उमर कहते हम करबे ना करब। तनी समझाए देती भौजाई। जाओ भैया, तब वो बियाह नहीं करत है तो तू कई डारो भैया, अगर लागे ले गए तो। अरे लागे के बात ना आए है, हम दूसरे से मोहब्बत करी थे भौजाई, वो कहा थे कि कहूँ हमार बियाह होए गवा तो हमार सब जान लो गड़बड़ाए जाई, और जब उमर खतम होए गवा तो बियाह करे कौन मतलब? हाँ, सही बतिया तू हो कहत हो दादा। तब वह का कहत है? वह कहत है हम ऐसे रहबे, संन्यास ले लिए, लेकिन हम बियाह ना करब। तो बताओ, उनका बियाह ना हो तो हम बियाह ना करी? नाही भैया, तू बियाह कराओ, मैं करे चाहे ना करे, जब ये बात है तब। भौजाई समझाए देते, तनी भक्का ही लेते कौनो मेर। भाई हम सोचे थे कि माझा फोर के ना करे पड़े, हम छोट हन। हाँ, सही बात है। तो चलती हमरे घर तक समझाए देती भौजाई। ठीक है, और का? चली? चलो तब। चलो भौजाई, कम से कम कोई तो हमारा दुख समझा, आओ। हाँ, ठीक है। आओ भौजाई, आओ, बैठो, बैठो। ए, उठाओ। इन्हें कहाँ ले आओ? बैठो भौजाई, बैठो, ऐसी बैठो, चाहे ऐसी बैठो, चाहे जहाँ बैठो, बैठो। हाँ। ये कहत रहन भैया कि आपन बिहावा नाय करत हो तो इनका सदिया कराए ना दियो। इनका है? तब। ये मेहरारू गई निकरा जात है। अरे तो तहरे सबर है, उनके नाई सबर है तो कराए ना दियो, एमन कौन बात है? समझ लियो यार प्रभु, हमरे बारे में कुछ सोचो यार, कइ ले भइया, बड़के भइया, कइ ले यार। जैसे नवोवे करडवा नाई बाटत है लगनिया में, हाँ? वैसे ये सार बिहाए खरती सोर्स बहुत लंबा लगवाए हैं। हाँ, पूरे गांव में ये ढिढोरा पीट दी। कौन जरूरी रहा सार इन्हें बुलाए के लावे? अरे यार, कोई तो हमार दुख समझत है यार, तू नाहीं समझत हो तो। तो कोई समझे हुआ था, जब हम समझत तब होई ना। एक बात बताई दी भौजाई। बताई दे भैया। तू अपने लड़के बालन में यहाँ बाझो, हियाँ पंचायत ना करो घर घर के, ठीक है? हाँ भैया, सही बतिया कहत हो। हाँ। और ये सार बानर खत मुँह बनाए है, क्या अपन बिटिया दीन है? जा भैया, जमाना बहुत उल्टा पुल्टा चलत, मने जरूरी नाय है कि मुँह नाय देखे लायक है, जे पसंद करी ते करी। हमरे मुँह का छोड़ो भौजाई, इनके आपन मुँह देखो, आपन। हाँ, तो हमार मुँह नाय सही है, हम तो बिहावे ना करब ना, हम तो कही थे ना करब। कइ ले यार भैया, कइ ले। ना होई पाई, चाहे तू नाक रगड़ के मर जाओ, कुछ होई ना पाई। हम तुहका बताए दीत है, 10-15 दिन के टाइम दीत है। हाँ। अगर ना कइ लिहो, तो देख लिहो, चाहे जवन वैसे बिटिया भगा लाई। बिटिया भगा लाई, बिटिया भगा लाई। अरे का मारा था भैया, रहाई दिया। यह जौन जुल्फिया रखाए ना है, यह पकड़ी के अब मुंडा कइ दिया बेसार। बस कुल सौखवा तोरे ओमन घुसर जाई। भाग सारे हरामखोर। जा भैया, पहले यार भैया। शादी करत हम ना करब, हम ना करब। इटवा कहाँ है? रुक जाओ सरऊ। मारब सारा धवा बहाए के बाद मरी जाबो। जा भैया, वो मेहरारू कति निकसा जात है, तो सदियो नहीं कराई दिया। अरे तो तहार बहिन हुए दे ना दिए तू लायक है। हमरे बहिन होती तो कराई नहीं दिया। हाँ, तो तू करवाई देबो, तू वही लायक है, यही जाओ, आपन घर देखो। जाए तो मारा तारा मुँहे लागत बेकार। नहीं तो ना लागो हमरे मुँहे, नहीं तो हम उल्टा सीधा कह दिया। हे, का बोलायो है? का बोलायन है, का बताई दी, बहुत दिमाग खराब है हमार। अब हम तुसे बतुआए तुए ना पाई। ई का है? तोरे बस के बात कुछ नाहीं है। ई का है भाई, ना है? नाहीं है। का भो, एका तो बतइबो, आखिर हम कोशिश तो करित है। कोशिश करत रहत हो, ऐसे कहियो हमार शादी ब्याह होइ जाए, बस तू कोशिशे करत रहि जाबो। ई बात ना कहो, कहाँ शादी ब्याह तोहार होन जात? कलिया हम फिर देखे आवत है। फिर देखे आवत है? हाँ। नाही कह दियो, नाही कह दियो, हमार बात कवन मेर हमेशा नाही करी, हमरा उ शर्म लागे लाग है। हमार बात एक चक्कर और मानो, नाही कह दियो, हम घरे अपने बताए दिहन। का बताई दियो? बताए दिहन, 10 दिन का टाइम दिहा। तो हमेशा इहे कहत हो, 10 दिन का, 10 दिन का। हाँ, 10 दिन का टाइम अपने भाई के दे दिहन है कि भैया अगर बियाह ना करबो, हाँ नाही कुछ ना भरबो, तो हम भगाए लाई, फिर हमें कहो ना। कहो ना, दिमाग खराब कइके रखे और कुछ नहीं। अब का बताई, जाई मंदिर मस्जिद को तो फिर माथा टेकी हुआँ। नाही, माथा टेके कुछ ना होई, ठीक है? नहीं होई, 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 परेशान ना हो। तो 10 दिन का टाइम दे, 10 दिन, अब फिर हम ना हकारी भी हाँ। हम 10 दिन का टाइम दिया ना, तो 15 दिन का टाइम दे दियो हमें। ठीक, एक चक्कर और। लास्ट टाइम देत है। हाँ। ठीक है, अगर अब की नाही भय, हाँ। तो अब तुमसे हमार तोहार रिश्ता खत्म। यस ना कहो, यस ना कहो, नहीं तो हम जान लियो मर जाब, ऐसे खत्म हो जाब। हमहू अंदरो जेरस नाय कही थे, ऊपर मनस कही थे, लेकिन का करी, गुस्सा हमरे लाग है। तो 15 दिन का टाइम हम दे दो, कुल मिला के अगर बियाह नाय भो तो हम जोरते भगा ले चलब। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, हाँ? हाँ। हाँ, जाओ। ठीक। जाओ, संजय के फोन करब, उठा लिहो। का बताई, बहुत दिमाग खराब है। ए काली मैया, पापियन के तो बहुत सुनी होते भा, हमरे एक चक्कर सुन लेती माता जी। जय हो मैया, जय हो, जय हो माता जी। कब आए भैया? अब्बे आएन। चलो मोटरसाइकिल से लिहे चली आओ। ना, हम पैदल आए। अरे पैदल ना आओ, मोटरसाइकिल से लिहे चली आओ। हम पैदल जाबे। अरे चलो सथवा। कहाँ तोहार मोटरसाइकिलिया खड़ी है भैया? मोटरसाइकिलिया तो वैसी खड़ी ही। हाँ। अब का कह रहे सारे मंदिरिया में है कि पापी के बहुत सुने हो, हम तोका पापी दिखाई थे रे? पापी दिखाई थे, पापी दिखाई थे, चलो, पापी दिखाई थे, पापी दिखाई थे, अरे पापी दिखाई थे। ए भैया, हे, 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 हे। पापी दिखाई थे, पापी दिखाई थे सब, पापी। हैं? ए भैया, चाहे मार, चाहे गरियाव भैया, बियाहवा कइले यार। बियाह तो ना करब, बियाह तो ना करब सार, तू मरो सार रड़ुआई। कइले यार भैया, कइले यार, कइले यार। बियाह ना करब, बियाह ना करब हम। मर जाओ सार रड़ुआई तू। अरे बाप रे बाप। मरो। हाँ, ई तो लागत है बियाह होत पहले मार डारी हम। बांध अम्मा कस के। बांध। लाओ। हे बाबूलाल। का हो भैया? अरे नूता। लाल। अरे काकी, तू ना लियो, हाँ। रनुअन का छोड़ दे कि उन्हों के बियाह हो जाए। ई का कहत हो भैया? केका नेवता हो भैया? अरे हमार बियाह है। तोहार बियाह है? देख लियो, ये है गाँव के पूरे लड़कन का बियाह होन जात है, तुका बिलगात ना है कि हमरा रुए बैठा। तू दहिजरी पुतवा औरो निकरा जात है बियाह बिना। अम्मा देखो, अब आज तो होई गवा। आज तो होई गवा। अब हम कौनो अगर लड़की भगाए लाए तो हम्मै कहो ना। तू जा भैया, तू जा यार। जाओ भगाए लो जौन मिले। जाए थे कहूँ तोरे घरे आए हैं। लड़की कहूँ परी रहत ही। देख लियो अम्मा हमार, आज तो होई गवा, बहुत कह कह के हार गया। ठीक है? तब उ काहे कहते ना है बियाहवा, तब का करी बताओ, कौन मेर कह दी? नाय करक कहत है तो अब देखो, अब बाबूलाल भगाए ले। तू भगाए लेबे तो तुम्हें बाल बहाए दियब। अब चाहे बाल डारो चाहे काट डारो अम्मा, ठीक है, हमरे चक्कर में है कौनो वैसे और मरी जाती, हम भगाए ले तो भगाए ले, देख लियो, या दे नेवता दे के थप्पड़ मार के गवा। कुल मिलाए के अम्मा, अब चाहे जौन जा, बियाह होई करे, ठीक है? हाँ, अब काम धंधा ये के ना करबे, ठीक? करे बियाह चाहे ना करे, अब हम कइ लेब आपन अपन है। जाओ कइ ले। ए काकी। का है बहनी? कौने बिटिया के है भगाए लाए हैं दादा, तू बताओ, तुम्हारी चुप्पे खड़ी। का करे बहनी, का जने कौने बिटिया के भगाए लाए हैं, फिर तो हमहू नहीं जानित हैं। तोहू नहीं जानत हियो? तब? भागा बहनी, नाक नुकरा कुल कटाए। इनका लड़का नकिया कटाए दिहिस। अम्मा? का है भैया? का घरे दुई जन का बटुअर के पंचायत किहा है? का हुआ? कौनो बिटिया के लेके आवा है भगाई के। के? बाबू ललवा? हाँ। ए, यहाँ सारे, यहाँ, यहाँ निकल बाहर। देखो सार घर में घुसरा है, ना निकलत है। चला सार, एक पटक के मारा बप्पा है। का हो? करे सारे? ओ रे बाप रे बाप, डरता है बिटिया हुआ है। अम्मा का ना पहचानत ही तू? हियाँ रहते ना रही, अपने मामा के यहाँ रहत रही, का हम पहचानित है। हाँ, तब का? तब तू सारे इन्हें भगा के लाए हुए? हाँ, तब अपन शादी ब्याह ना करबो, तुझसे कहे ना 10 दिन पहले कि अगर ना लइबो भैया, हम 10 दिन का टाइम दिया ना तो यही कहत रहन कि बियाहवा कइलो ना, सुनत रहे, देखो भगा के ले आवा। मेरे सार हाथ चमकई है, हाथ। हे, काहे मारत हौ? काहे मारी था? काहे मारी था? हरामखोर। हमरे ऊपर हाथ ना उठायो। बताए नहीं था तुझसे, छोट ही मारे हो ना। हाथ ना उठाए। ए, देख लियो अम्मा, आप कत्ल हो जाए, आप कत्ल हो जाए। कौन करमवा किहो भाई तू? तब ये ना करिए तो हम जिंदगी भर रड़ुए रही। तो सारे इतना जल्दी कौन परा रहा तो का रे? तब केतना दिन से हम तुझसे कही थे कि भैया कइ लो बियाह, कइ लो, का तो ना करबे, ना करबे। ए, कपड़ा लत्ता लेके आइस रे कि वैसे आइस? वैसे आई, तुझसे का मतलब है? तू साथ ना बोल। जाओ, ले जाओ इनके घरे का भी आधा घंटा भा है, इन्हें सबका ले जाओ, कहो। हाँ, एके बाप समझिए कि बाहर भीतर कहूँ हाँ, तब का? ए, देखो, कुल मिला के तुहरे चक्कर में हम रड़ुआ ना रहा भाई। अरे सार, रड़ुआ ना रहा तो इज्जत गोड़ दिया बा, जौन परंपरा है, पहले बड़ा भाई की शादी होता है, तब छोट भाई की शादी होता है। अरे तो तू ना करे तो तोहरे चक्कर में हम रड़ुआ मर जाए यार। हाँ, तो मर जा सारे, मर। हम ना मरबा। नहीं जाब हम। तू ना जाबो। चल, चल, हरामखोर। हे अम्मा, इन्हें मिलके घरे छोड़ के आई। हाँ, अरे हम जहर खा लेब अम्मा, मर जाबे, बता। चुप रहो, दहिजरा पुतवा नहीं का तो दौरा निहाल किया हो। गई बाहर में रड़ुआ। अरे गए अम्मा, हम जाइत हम फांसी लगाए के मरी जाब, बताइ देत है, घरा भरन का बझाए देब, उनके चक्कर में हम जिंदगी भर रड़ुआ ना रह पाए। चुप रहो, तू बहुत बोला था, ठीक है? हाँ, चुप्पे रहबे करब, ठीक है, देखो अब हम का करी। का करत हैं बड़ा। चलो दीदी। खत्म।